राम रे, चलत चलत थक गए सार, पता न कहाँ लिया के छोड़ दे। मार डेर लागत बा यार, केहू दिखातउ नहीं बा हियाँ। सार चारों तरफ जंगल ही जंगल दिखात बा। अरे हे यार, भाई साहब दिखाने में तो एक जने। अरे लोड़ा पाल लेते तू का? अरे यार भैया, ई कौन गाँव है? भाई का जीजा तू, भाई जीजा। जीजा यार, ई कहाँ बा यार? अरे यार, गड़बड़ है भैया, जा यार। अरे यार, ई बहुत यार, पागल आदमी। राम राम सत्य है। रखा, रखा, रखा। सब दूसरा गाना है, बिल्कुल भांगड़ा गाना है। ओ, ला, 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 ला। अरे, ला, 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 ला। अरे, ला, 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 ला। ए भैया। हाँ भैया। अरे यार, मर गया हम, तब तू मुझे डांस काहे करत है? अरे भैया, खुशी की बात है। खुशी की बात ही पागल, चले। हाँ, चल, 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 चल। अरे यार, कौने गाँव में आ गए? अरे यार, ई साहब बहुत बड़ा पागल बा, बतावा। केलवा के मेन आइटम तो सार फेंकत बा, छिलकवा खात बा। अरे बाप रे, ई सार बहुत बड़ा पागल बाटे। ए भैया, भैया हो। कैसे? अरे, ई कौन गाँव वहाँ, ई कौन गाँव वहाँ, ई गाँव? ये जंगल है, नीचे है, तब तक कैसे? नीचे पागलपुर है ई। अरे भैया, तब कहा कि फंसिन गए यार पागलपुर में। कैसे? कुछ नहीं आई भैया, जाते ही। आइए। बल्ले बल्ले, ओए साबा साबा, ओए बल्ले बल्ले, ओए साबा। हे भगवान, बहुत दिनों बाद हमारे ठे में विनती सुना, आँखी वाला ठे फूट गई, चल रही घर वाले बताओ, बहुत खुश हुई। ओए बल्ले बल्ले, ओए साबा साबा, तनी सी मिस्टेक हो गई, नहीं, ये अखिया फूट जाते, गच्च से मर जाते, निशान लग चली भगवान। ए भाई साहब। हाँ भैया, के है? यार, तारा आँखी फूट गई, तू मार खुशी है? और का यार, बताओ, ऐसा बात करते, खुशी वाली बात ना है यार, फूट गई। इतना दिनों बाद भगवान से विनती करे रहे, फूट जाए आँखी, निशान चढ़ाओ, मरऊ, मरऊ वाला रहे, बच गए, आँखी फूटी। तनी सी मिस्टेक होई नहीं, दोनों आँखी फूट जात भाई। निशान लग जाबे यार, तोहर दिमाग खराब बा का? ओए बल्ले बल्ले, ओए साबा साबा। यार, भाई, यार, ई सारे कहाँ आज फंस गए? चला सही करा, ई कहाँ है, गड्ढा खुदवाए लेता जल्दी जल्दी। हाँ यार। नहीं तो आज की दुनिया मतलबी बा, केहू दूसरे के लिए कुछ नहीं करत। खोदे हमने, हाँ। दफनाए दही हमका बचे के। हाँ, भैया बैठे। हाँ। अपने गाँव में आज फंस गए, यहाँ सारे सब पागल ही पागल दिखात हैं। अब भगवान, कैसे हुइया तू हमका निकाला, कौनो जुगाड़ दिखावा। हाँ? ई सारे का दू गड्ढा खोदा थन का यार, चली देखी थे। अरे थक गेला तू खोदा। जा, जा, चला, खोदा। तू माटी निकाल, हम खोदा थे। ए भैया, रही का करत हा? हाँ? ई का गड्ढा खोदत है। गड्ढा काहे खातिर? बताओ यार। जाना था? हाँ। ई हम पचे अपने खातिर खोदत है, कबर खातिर। हाँ, जैसे मर जाबे, तो ले जाके मनई हमका कहीं दफनाए दे। खोदे ओदे ना परे मनई के। नहीं तो आजकल हियाँ के दूसरे लिए कुछ नहीं करत। ला यहीं से फेंक दे ही। आई बप्पा रे, ई बतावा, कहाँ आई? मतलब है, ऊपर फेंक दे, हमारे आत्मा भटकत रहे तब। चीज तो वही नोच नोच खाई। अच्छा, अपने खातिर कबर खोदत हा? हाँ। अरे राम रे, ई कहाँ आई फंस गए? ए भैया, ई बतावा, हियाँ से निकरे कौनो जगह बा, ये गाँव से? हियाँ जगह नाही बा, लेकिन ढूंढे परे। अगर कहा तो तारो खोद देई। अरे नहीं यार, एकदम पागल है का तू? सच बताओ, खोद दे यार। अरे यार, तू पहले अपन मरा यार। खोद दे। अरे। हाँ? अरे भैया यार, रुका। का बा? ई कहाँ टांग के का लइ जात हा? तब कैसे लइ जाई? खराब बा का? नहीं, टांग के लइ जाई जावत है। अरे यार, साइकिल चलाई जात है, तू पहले टांगे ना, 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 अगर टांग के लइ जाए पड़त है, पागल हो गल है का एकदम से? अरे यार बप्पा, ई कौने यार गाँव में आज फंस गए, इलाका में सब सारे पागल फंस गए, साइकिल टांग के लइ जात। हाँ? आराम से यार। हाँ, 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 आराम से। यार भैया, हाँ? ई का करत है? हगत है ना, का करत है? हगत है, मोहे कैसे? आऊ कहाँ से हगत? ई बताओ भैया, हैं? जब मोहे कैसे हगत है, तो खात कौने कैसे? गाड़ी गेले खाती, मोहे गेले हगत है। ये बतावा, गाड़ी कैसे खाती, मोहे कैसे हगत है? आऊ कहाँ से? अरे यार, ई आराम कहाँ करो। यार, कि भगवान ना, बचा यार, मर गया भाई, भगवान कैसा रास्ता दिखावा हमका।